धुरकुल्ली भइया, तुहैं गाँव भर समझाइस, हमार तो पता न गनतिया नाहीं है, कै दफा तुहैं रोकन, डाँटन, फटकारन, तमाम तुहैं हम बेइज्जतौ किहन कि भइया हो खुले मा लाटरिन न करौ, न करौ, मने कुल कुल मेर प्रयास किहन, लेकिन तू मान्यो नाहीं, कौनो कर्मे नाहीं मान्यो। यह घटना घटक रहा तोहरे साथे, यही नाते तू नाहीं मानत रहो। लेव, पाइ गयो खाए भरे कहिया। अरे तो एकर का मतलब है काका कि जियरा लइ लिए हमार, हाँ? मार डारे हमें? ऐसा जब लाटरिन के अंदर हमार नाई मन मानत, कौनो मेर बहुत दाई हम प्रयास किहन, लेकिन ओकरे अंदर हमार घुसही के नाई इच्छा कहत, तब का करी? ई गाँव के लड़के बहुत ज्यादा गलत किहिन है। अब हम छोड़ब नाई काका, ना, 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 कहूँ लिखा नाई है कि हम नाई छोड़ देई। थाना फोन कइ दिहन है, हम नामजद FIR करब, नाहीं छोड़ब अब की बार। धुरकुल्ली तिवारी चाहे टूक टूक उड़ जइहैं, खेत बारी कुल बिकाए जाए, लेकिन हम छोड़ब, बक्सब हइये नाई कौनो कर्मे। धुरकुल्ली भइया, पूरा माजरा हमरे समझे में आए नाई हो। हम शहादा पीटत रहेन, वह गाँव भरे महिया अफवाह यस फैली कि धुरकुल्ली बाबू के दरिया फाटि गए, एकदम छितराइ गए। लेकिन समझ नाई पाएन कि कैसे का घटना घटि गए। ऐसे कुछ हम्मे अपहार तू जानकारी दियो। नामजद करे के मतलब है कि तू देखो है अपने निगाह से, तब तो नामजद करबो। तो का तेका हम्मे जानकारी दियो, पहिले हमरे सब उन्हें अहरी पकड़ के ओकरे बाद FIR किहो। अरे अब ना पूछो काका, आजकल का लड़के सारे इतना कलजुगहा हैं कि उन्हें सारन का जो दरिया काट डारे तब कौनो बेजाय नाई है। या तो रहा काका कि रतिया में हमार भैंसिया चिल्लात बहुत रही, बहुत बोलिस रतिया भर एकदम कारण कह रही। तब बिना हमार जागेन तो हम कहन लाओ पहिले भैंसिया का देखाइ देई कौनो भैंसा वैसा, वही चक्कर में थोड़ा विलम्ब होइ गए। लौटन तो चारा भूसा डारे के चक्कर में प्रेशर बहुत तेज बनाए लिहिस। तो काका हमरे कुछ सूझा नाई, सोझा डब्बा उठायन और भागेन तिरपटा, ज्यादा दूर जायु नाई पायन रहा। यही चौराहवा के बगलिया जो पंडित के बगियावा नाई है, वहीं बैठ गएन काका। जनता हो जब प्रेशर बनाए रहा था तो कुछ दाहिन बाम बिलगात नाई, यही से हमने देखा नाई कुछ। बस गउँवा के कौनो सार चपराहा लड़िका काका गोला बहाए दिहिस हो पिछवा। एतना जोर से दगा है धम्म से कि काका पूरा अड्डवा फाट के छितराइ गा काका एकदम। हम तो बेहोश होइ गए रहन। मौका वारदात पर वही राम पदारथ भइया रहे तो मानो धोए धाए के कौनो मेर पकड़ के लाए हैं, हमें घरे पहुँचाइन है। मैं बेहोश रहन काका। कुछ देर तब लाग के जैसे परान निकल जाई, अब नाहीं बचब। लेकिन एक आधा घंटा भर थोड़ा राहत है, जब से इंजेक्शनवा लगाइन है घुंघरू डॉक्टर तब से। लेकिन काका, ई छोड़े वाला काम जब किहिन नाहीं है, हम छोड़ब नाहीं काका, कुछ भी होइ जाए। एक बात बताओ हमें धुरकुल्ली भइया, जैसे गोला पटाखा थोड़ा देर छुरछुरात फुरफुरात है, तब ओका नाहीं सुन पायो रहा तू, यस जोरान रहे हद भय नहीं के। जैसे भागे भरे टेम दियत है, चाहे जवन गोला होए, तब ओका कुछ सुन के तुहें भाग ठाड़ हुए के रहा वहीं से। नाहीं काका, कुछ नाहीं छुरछुरान फुरफुरान सारे कहिया। उ जब दगा है, वह भर हम सुन पाएन है, ओकरे बाद हमरे याद ही नाहीं है कुछ के का भय, कैसे भय। मने बताओ भइया, या का तू हमरे लड़िका वहू का जीव लइ लेबे रहे गाँव भर मिलकर, ई कौनो तरीका हुए? हम तो कहित है छोड़े लायक कौनो काम के नाहीं है गाँव भर, इन्हें जहाँ तक जाए पाओ तहाँ तक जाओ, चाहे सुप्रीम कोर्ट तक जाए के पड़े, लेकिन इन्हें बक्सा काम है नाहीं तनिका भर। उ तो कुल ठीक बा काकी, जैसे कोर्ट कचहरी पुलिस दरोगा सब यही खत्ती बना बाटे, लेकिन धुरकुल्ली का अदतिया बहुत नीक है नाहीं काकी। ऐसा दिशा मैदान तो सभै जात है, बिना जाए वाए केकर गर्ज घुसकत है। लेकिन भाई यहू मेर न करे कि गाँव के अगली बगली आस पड़ोस केहू घर के सामाने जौनी कहीं लड़के पढ़े लिखे जात हैं वह राही पर पूरा मतलब कहूँ भी नाई खोल के बैठ जाए के चाही। कुछ तो लाज लिहाज रखहिन का चाही अन्हाय। लेकिन यह कबो यह सब चीज के बारे में कौनो विचार किहिन नाई काकी। जहाँ पाइन तहाँ खोल के बैठ गए। एक तो एक आदत इनका ई बहुत गंदी है कि जब एकदम से नोके पे आइ जात है तब यह लोटा उठाए घर से निकरत है। अरे थोड़ा टेम लइके जाओ, दूर चला जाओ, तेका अपने खेते बारी में चला जाओ, तबो कौनो गड़बड़ नाहीं है। अब कहूँ भी बैठ जाबो केहू के भी घर के सामाने तो भाई तेका तो बुरा लगबे करी। अब वही मा से कौनो लड़के कई गए ई कुल हरमपन। हाँ ना धुरकुल्ली भइया, तू एक बात बोले हो भाई कि हम नामजद FIR करब, एकर माने तू देख्यो है ना कि के गोला पटाखा बहाइन है? अरे देख्यो ना होई तो कैसे नामजद करबो? के के रहा तू नाव कबूलो? बताओ नाव, ससुरन का उल्टा टांग दे आज बलाए का। मने यह कौनो तरीका होए कि केहू का मारिन डारो, हैं? अब इतना महत्वपूर्ण चीज तोहार फाट फूट गए एकदम से, घायल होइ गयो तू इतना बुरी तरीके से, ई बर्दाश्त नाहीं कइ जाई। या हम यार गाँव चलबे नाहीं करी, कौनो कर्मे नाहीं चली। अब काका कुल एतना जल्दी मा होइ गए कि हमरे कुछ होश चेत रहबै नाई किहिस। हम देखेन नाई है, काहे तुमसे झूठ बोली। अब दूसरा पगड़ी बान्हे रहेन मुड़वा मा, यही से सुनिउ नाई पाएन छुरछुराब उरछुराब, नाई तो मने हम रुकित हुआँ तत्काल तीर होइ जाइत, लेकिन अब का बताई देई, कुल करम किस्मत हमार रहा टियाट। लेकिन हम ई मन बनाए लेहे बाटेन काका कि गाँव मा जय चपरहा लड़के हैं, जतना लड़के हमरे साथे आज तक चिबिल्लपन किहिन है, हम सबके नाव थाने दियब। केहू का छोड़ब तो हइये नाई हम। ई तो गलत बात है धुरकुल्ली भइया। जैसा तोहरे साथे जवन कुछ अत्याचार भय तौन यक्का दुइ लड़के तो किहिन होई, तो वन्हा यक दुइ लड़कन खातिर तू पूरे गौंवा भरे के लड़कवन का जिंदगी ना बर्बाद करो। हमार तो यह कहब है। अब बाकी भाई तोहार आपन निजी दरी रहा, जकर नुकसान भय है, उ फाट फूट गए है, तो यह मामले में फैसला तो तोहरे चली, लेकिन हमार मानब है कि तू जल्दबाजी ना करो। हमें खाली एक दिन का मोहलत दियो, हम तत्काल दूध का दूध, पानी का पानी कइ डारब एक दिन मा। छाँटि के गाँव भर के लड़कन मा, वन्हा दुइ एक लड़किया जवन के होइहैं, बहिरे कइ देब। ओकरे बाद जवन तोहार मन कही तवन कइ डारो तू। ठीक है? ए धुरकुल्ली, जैसे चौराहवे तो गजोधर पांड़े का घरा बाय। अब उनका निगाह बहुत तेज है, वो चारों लंग निगाह रखत हैं। जब वह आइ जाते हैं मौके पर, तब वह जरूर कुछ न कुछ पत्ता क्लियर कर दिया है। कुछ न कुछ सुराग उनके पास हर हाल में होई, हमें पूरा भरोसा है। यही से गजोधर पांड़े का बुलवाओ, अब उनसे पहले बातचीत कर जाओ, तब कौनो फैसला तू पहुँचो ना भैया। अरे बलुआवे कौन जरूरत है हो काका? जैसे पूरे गांव में केहू आदमी का कष्ट होए और गजोधर पांड़े ना पहुँचाए, ये संभव है या ना, असंभव बात है। हम जैसा ही सुन पायन है, नाश्ता करे जात रहन, कुल छोड़ छाड़ के सीधा धुरकुल्ली भैया के लगे पहुँचन है। बस 1 सेकंड पहुँचित है। ऐसा हमार ई कहब है कि अबहीं चाहे जवन कष्ट भय होए धुरकुल्ली भैया का, लेकिन जवन कुछ भय है, यानी के फायदा में भय है। यन्हा एकर लाभ 2, 4, 10 दिन के बाद जान परी। ऐसा अब का है कि फाटे फूटे से जगह एकदम फैलहर होइ गए है। अब यन्हा लाटरिन वाटरिन जाए खरती कौनो जुअर जांगर लगवही काम नाई है, जैसा बैठी है खर्र से कुल मामला बहिरे। तनिका यन्हा जांगर नाई लगावे के परी। तो हमार खाली एतना कहब है कि एका कुल का खरती तू ऑपरेशन वापरेशन से बिल्कुल मुक्ति पाई गो, फ्री फंड में सारा काम होइ गो। पहला तो ई। दूसरा चीज, आजकल आधा ज्यादा आदमी कब्जियत से परेशान हैं और तुहें बिना हर्रा फिटकरी के वसे मुक्ति मिल जाए हरदम खरती। यही से तू ई थाना पुलिस कोर्ट कचहरी में बजबे न करो, यका 2, 4 दिन कष्ट सह लियो, बस आराम है, आराम है, पूरी जिंदगिया भर आराम रही तुहें। मने तू बौराए वौराए तो नाई गए हो पांड़े, ई काव कहानी करे चलो है तू? हमार दुनिया जरत है का बताए देत बाय। यतना बेतहाशा दर्द है हमरे कि हम ठाढ़ नाई हो पाइत बाय, कौनो मेर दबाए बैठ हन। अब तू चलो है नवा कानून चक्कर है, या तो है शांति होइ जाओ। तुहैं जो हमरे मतलब के बात करे को तब तक यहाँ ठाढ़ रहो। ना यही लगा रे घूम के अपने घर के लंग राह देख लियो, तत्काल चला जाओ यहाँ से। हमारे ऊपर जवन परा है तवनो का हम खेल लिया। अरे सुनत हो तोहरे सबहिन के बात कही, चिरई के जीव जाए लड़का खेलौना, उहे वाला हाल के है। जैसे हमरे लड़का के पूरा हिसाब किताब चौपट होइ गए, उ बेचारा उमिर भर पता नहीं बैठ पावे ढंग से कि ना बैठ पावे। अब तू अलग नीति रीत लेहे बहत बाट्यो। हमें तो लागत है तोहरो यमहन हाथ रहा पाड़े, चाहे मानो चाहे न मानो, तू हाउ खुरापाती एक नंबर का। तू ही शिक्षा दिहा होई लड़कन का, तब यह मेर माजरा भय है गाँव में। काहे तोहरो घर वही चौराहे के लंग बाय। हमें पूरा भरोसा है कि बिना तोहरे के है कुल भय नहीं है। हाँ, मने देखा भी है जबरई, नाचत रहा भाँड़ कूद परा सन्यासी, हैं? कहाँ के बात कही, कहाँ लायक गिराइन खट देनी। ए काकी, या तो है तेका जबान संभाल के बात किहो। हमें देखे रहा के परिवार भर, गाँव के केहू देखी सो तेका बुलाओ। हम अपने मोहारे बैठा, अपने मेहररुअन से नाई फुर्सत पाइत बा। हमें का जरूरत पड़ी है इनका हिसाब फारे के, हैं? कुछ हमारे लेहे रहे कि लील लेहे रहे कि वो निकारे रहा हमें। हम तो मदद में आए ना बेचारों के कि गाँव मनई हुए, हमरे तकलीफ में चली, कुछ इनका मदद करी और सारा कुछ दोष वोष उठा के हमरे मुड़े पे लाद दे तैयार बाटी। बहुत फालतू न बोलो। हमार नाम है गजोधर पांड़े, ना जो हमार बुद्धि घूम गए अब्बे, तो वहीं खाली दरिये फाटे, दहिया भर फाड़ डाला बन के हम। तनिका बौराते न तो बड़ा नीक रहा पांड़े जी। ऐसा है पुरान कहावत है, जेकर धन जात है, तेकर धर्मो चला जात है साथन साथे। उनका जिंदगी भर कमाई फाट फूट गए, बर्बाद होइ गए, छितराइ गए एकदम से। तो भाई जब नाई केहू के देखे बाटे तो सभै इनके साथे गलत किहे है। यही मारे वह कहिन है, तू सानित रहो, हमें खाली ई बताओ कि भिन्नही भिन्नही चौराहा पे कवन कवन लड़के इकट्ठा रहे। तो यतना बताइ देउ, बाकी हम छाँट के निकाल देब कि के यही मेर का केस है। हाँ पांड़े भैया, अरे हम बहुत तकलीफ में हन भाई, कौनो ओर छोर हइये नहीं, केतना दर्द है हमरे। तू देखे हुआ तो नाव बताइ देउ, बाकी हम जैसे निपटा सुलझाए भरे बहुत बाटेन। यह बुजुर्ग मनई है भैया, इनके बात के बुरा ना मानो तू। हाँ, उहै कहा, काहे से गजोधर पांड़े से कौनो हेल्प लिए के तो खाली सहूलियत चले जा सकत है। जोर जबरदस्ती तो गजोधर पांड़े कटी अंगुरी पेशाब नहीं करते केहू के। ए, सारे कहिया। ऐसा काका हमार ई कहब है कि केहू का हेरे खोजे पहिले धुरकुल्ली भैया का लाद के लइका चला जाए मस्किनवा। हुआँ डॉक्टर से इनका जहाँ कुछ ज्यादा फाट फूट हुए, तहाँ सियाए दीन जाए, टाँका टूकी लगवाए दीन जाए। जब ओकर इलाज होइ जाए मुकम्मल तौर पर, इन्हें लाद घरे बैठाए दीन जाए, ओकरे बाद हेरे खोजे के लगा लगाओ। हम लोग नाहीं समझो, इलाज पहिले बहुतै ढेर जरूरी है, नाहीं इन्फेक्शन इन्फेक्शन होइ जाई तो ये महरूम होइ जाई इनका जिंदगिया, पूरी जिंदगिया बर्बाद होइ जाई भाई। हाँ, सही बात है भाई, लैट्रिन करे बगैर टूट जइहैं बेचारू। पांड़े जी का कहब एकदम से जायज है धुरकुल्ली भैया। हमरो मत यह है कि सबसे पहिले तू चलो अस्पताले, आपन दर्द सियाए उआए के दुरुस्त कइ लियो, खतरा से बहिरे होइ जाओ, ओकरे बाद जब घरे पहुँचो तब हेरे खोजे के लगा लगायो। और दूसरी एक बात औरो हम कहित बाय, आजु तू कसम किरिया खाए लियो। हमार तो कहब है कि गंगा गौरैया उठाए लियो कि आज के बाद खुले में लैट्रिन करे जाबे नाहीं करबो, चाहे भले सारे का घुल्ली ठोंक लिया पड़े, लेकिन खुले में कबहु लैट्रिन नाहीं करबो। काहे से कि पूरा गाँव नाहीं, पूरा देशवा जागरूक होई के बा स्वच्छता का लइके। सरकारो तमाम प्रयास कर रही है, ग्रामीण स्तर पर तमाम तरीका के योजना चल रही है, वकर कुल के लिए तुहू का सहयोग होए के चाही भैया। जब तक तोहरे सब प्रयास नाहीं करबो यका खरती, तब तक सरकार चाहे जितना मूड़ पटके गाँव गिराँव साफ नाहीं होइ पाई। अब लड़के भाई जौ जौ आगर हैं, रोज तमाम तरीके के खबर वबर सुनत है, मोबाइल में आवत है रोज, यही से वही कुल काम कइ डारिन है। यकरे पर तुहें जागरूक होए के पड़ी, समझो नाहीं? बाकी कोर्ट कचहरी थाना पुलिस जवन कुछ करे के कुल कराओ, यक्कहु न छोड़ाओ। अरे कुछ गूँ गाँ हाँ नाहीं बोलो धुरकुल्ली भैया, ऐसा जान बची है तब लाखों पाए है, यह सोचो, ऐसे फाजिल कुछ न सोचो। हाँ हो धुरकुल्ली भैया, ई बात हमरो समझ में आवत है। जैसा यह देश का ऋषि मुनि महात्मा तमाम लोग कह गए हैं कि आदमी का हर हाल में सकारात्मक सोच रखे के चाही, नकारात्मक कौनो हाल में नाहीं सोचे के चाही। जैसे तोहरे ऊपर जवन कुछ गोला तमाशा फेंकिन लड़िकवा, तवन छोटवार रहा। हमें तो लागत कागजे वाला रहा, यही से खाली अड्डवे का नुकसान भय है। फर्ज करो जो कहूँ सना वाला फेंक दे होते सारे, अरे तो अगवा पिछवा पूरा हिसाब किताब सफा चट्ट होइ जात, कुछ तोहरे बचबे न करत भैया, एकदम खतम होइ जात। यही से भगवान का शुक्रिया अदा करो और चुप्पे चल के आपन इलाज उलाज करा लियो, दवाई दरमत ले लियो। जब ठीक ठाक थोड़ा बहुत आराम होइ जाई तब लौट के आवा जाई, तब पंचायत कीन जाई कि के किहिस, काव किहिस, कस किहिस। समझो नाहीं समझो? ठीक बा, अब तोहरे सब कहत हो तो गलत थोड़ा कहबो। लाओ गाड़ी घोड़ा लइके आओ, जैसे हम तो हिल नाहीं पाइत बा, तोहरे सबका जवन कुछ करे के तवन करे के है।